दे पैसवा। हे रख दे का हम्मे? हम्मे तो ओकरे डाल दे, डाल दे, डाल दे। डाल देते हैं। अरे यार। है, डाल दिया। डाल दे, डाल दे। हाँ। कबाड़ी, ओ कबाड़ी, कबाड़ी, आ गया कबाड़ी। रे दुलहिन उलहिन हऊ? लागत आटे सब भरी दुपहरिया में एकदम ओलरी यहाँ, कौनो बाहरे ना निकली। ये राम हो राम। चली लागत दूसर दुआर देखी। यहाँ सारे कुकुरउ नाहीं एक्कउ झलकत हैं, आदमी का सारे झलके हैं। बड़ी दिन बीती रामा, कैसे दिन बीती रामा, कैसे दिन बीती। ई कबड़िया के दिन। हरे राम, हरे राम। कल साथ बोहनी ओहनी नाई भवा, इतना दूर ना दिया है। उहई घर दिखात बाटे, चली देखी कुछ माल मुद्रा वहीं मिल जाए। अरे बात है एक ही, बा एक बउझाई, चली देखी पटाई की। हेलो, कबाड़ी आ गया, कबाड़ी, चीना चड्डर, सेव नमक, प्लास्टिक, सब होई, लइ आओ, दुलहिन, दुलहिन, बलहिन, जितना होई, सब बाहरे आवा, कबाड़ी, कबाड़ी। लागत आटे कौनो दिखात नाहीं है यार, पता नहीं लागत। लागत कौनो मेहरारू बा। चली देखी भैया, धंधा होई। अरे राम। ये हैंडल बजाए दी नहीं। कबाड़ी, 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 ले लो, सेव नमक, सेव आटी, प्लास्टिक, जो भी होई, बाहरे आवे, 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 आवे। चल, अब देखा जाए कौन आई भाई। कौनो सार दिखाते हैं। का यार, का लेत है? यार, अब ले वाला काम बंद कर दिया हम। अब दे वाला काम बा, चला दे, चला दे, चला आवा। अरे यार, रुकबा, ऐसे कैसे दे देबे हम? पहले सौदा देखा, तो सौदा देखबा? समझाब, तब सौदा दिखावे, सौदा दिखाई दे इनके आपन वाला। सौदा बहुत महंगा बाटे, अंदर चलबा तब तो हम दिखाई दी का, हम दिखाई दी का? हाँ? देखा, वो आपन सौदा बचाई के रखे रहा, समझे? अच्छा। वो यहाँ ना दिखाया। हाँ। ई सौदा ने कोबरन दिखावा जात है। दे ई सौदवा निकाल के। अरे यार, उ वाला सौदा ना चाहे हमका। अरे बाबा, ई जौन सौदा रखे बा, देख के मुँह में पानी आई जाए। अरे पानी वानी ना, ई सौदा हियाँ ना दिखावे के बा। ई सौदा जाए कोहबरे में दिखाया। समझा? ई का समझा था साहब? का रंठे भाई साहब? का बेचा था तू? कहा था इन्हें बेचत ना है, हम ले आई है, ले। तमहू तो देते ही तो है। अरे, त हम ई सामान थोड़ी ले आई है। तब कौन सामान? उनरी, मुनरी, उर्पी, खुरपी, भाई, उ फरुहा, सरुहा, जवन होय, अड़ासा, गड़ासा, अंखा, पंखा, टीना, पत्तरा, सब होय, सब उ लेत हई। ओ, ई चीज लेता। हम और सोचा और कुछ लेत है तई। हाँ। जाई लइका आई तब, रुका रहो, जाई देखी कुछ बा। हाँ, हाँ, देखा। देखा कुछ मेहरारू वाला जवन आयल पायल होय, एक आध ठू मुरचान सुरचान। पहले सुनन मेहरारू के नाम बिल्कुल नहीं मन लेवा करत तू। चला यार, ढूंढा जाए। अरे सारे, कौने गाहकी से पाला पड़ी हो सारे, सामान बजाए अपन औजारे दिए पड़ा है। लागत है कौनो मेहरारू ना आए, रजा मेहरारू आई जाते ने, पूरा सौदवई हम ले ली। साले अभी तक निकले नहीं। तो कैसन सामान बा? आवे पड़े का हमहू के? आइ गए हो, ले गए सामान। ले गो, ले गो, ले गो। अरे यार। कै रुपया देबा एकर, का पहले बताओ। अरे यार, लम्बा करा, ई कैसे गंधात है एकदम। अरे यार, ये हमार अम्मी खटाई बनाए बाटे, एके लग जा एकदम चाटत है। ला। हमके चाटे ओटे के नाही बस, समझा? हमके ले आई है, हमका समझा? खैर, मलवा ठीक है, ससुरारी माल है का ई? ससुरारी उसुरारी के नाही है ई। हाँ। ई तुरंते तू हमके 10 रुपया द। हाँ। देखा, 10 रुपया ना मिले। अरे, यो लो पकड़ा। अरे यार, पकड़े रहा पहले। 18 रुपया एक कर दे, बहुत वजन बा। पहले एका रखबा, एक सौदा पहले ले देबा, दे। पहले तू हमार वाला दे यार, हमार वाला दे, हम जाई। पहले तू हमार वाला ला यार। अरे यार, नहीं यार, पहले हमार वाला ले, हमारा ले ले। ले सारे, ले ले। ले ले, ले ले। अरे रुका रहा, लइ ले, लइ ले। पहिले एक सौदा नहीं लइ पाए, लइ ले, लइ ले। पैसवा दे यार, हमार जाई हम जल्दी से। अब भाई, अम्मी आई जाए। दुकाने पे जाइबे हमके, ले बस लेबिन चूस। अरे लेबिन चूस, रुका रहा, और देखा, ई सौदा थोड़ा गंटड़हा लागत बा हमका। दे दे यार। नाहीं, नाहीं, देखा, 10 रुपया ना। हले, यो ले, यूं के दे दे है। एक 10 रुपया। ई ठोस माल बा है। हाँ। नाहीं, नाहीं, 5 रुपया एकर मिले। एक 10 रुपया दा, 10 रुपया। एकर दुन्नो के 20 रुपया मिलाई दा। देखा, 20 रुपया ना दे, 15 रुपया दे। सौदा जौन बाबू हमार डब्बा ले रहे। यो बिद, बिद, बिद। यार, तू लोग कहाँ से निकाला था यार, बड़ा मुतनहर वाला डब्बा लइ आई है का? अरे यार, तू ले से मतलब हमार बाबू हमार जात रहे ढगा, वही ले चला। रुका रहा, रुका रहा, पहले एक जने के सौदा लइ ली, तब बताई। बड़ी घाम लागत। हाँ। अरे बाप रे बाप। ला जल्दी करा यार। जल्दी ले यार। दे यार, हमार पहले 20 रुपया। अरे रुका रहा बा यार, पहले देखा इधर तिजोरी से निकाले देबे माल। निकाला। तब से और जाई सामानवा हम ले आई। हाँ, जा लइके आवा। आज तो मुल्ला बहुत बढ़िया माला है यार। हला यूं के 20, 20, ओकर 10 रुपया, 20 रुपया और एक फिर 10 रुपया। अरे, का रहा यार? जौन बाबू वो डब्बा रखे रहे घरवा में, वो ले चलावा। हाँ, रखा सब पहले, एक जने के पहले हम फैसला करे देता हूँ। हाँ, हमार 30 रुपया होइ गया। लेकिन यार, ई बतावत जा, का? ई माल कहाँ से तू लोग लइ आवत? देखत है बहुत बढ़िया बढ़िया माल बा। हमरे बाबू भुसैलिया में रखे रहन, वही लिया के देत है तोके। हाँ, बतावत। हमरे माई नइहरे लइ जात रही डब्बा, एहमे चूरा लाई भर के। हाँ। ठीक बा, ठीक बा, जल्दी जल्दी धरा, नाहीं तो वहीं तोहार माई आई जाए तो गांड तोड़ डाए हमार। अल्लाह, जल्दी से बोल, जल्दी दे हमके 30 रुपया। दे पैसवा। हे रख दे का हम्मे? हम्मे तो ओकरे वाला डाल दे, डाल दे, डाल दे। डाल देते हैं। अरे यार। है, डाल दिया। डाल दे। हाँ। रुका रहा, रुका रहा, सौदा निकाले दे। तोहार कई सामान रहा? 30 रुपया का हमार सामान रहा। 30 रुपया, ठीक बा। एकदम बढ़िया टाफी लइ आई है। खाई लेबा, अगले बगले के लड़की चहुरियाई जाई। ला, पकड़ा तू अपन। ई सार खुरमा देता बे। खुरमा देत बा? हाँ। ला तू। अरे सरवा, सोहन पापड़ी हमके देत बाटे। सोहन पापड़ी ना है, जवन टाफी है, एक बार खाबे, बार बार खाबे। ए, इतना सामान लेन सर, वो रच देते। सामान दिए है सब सार गड़पचनहा, गड़पचनहा सामान बा है एकदम। अरे बाप। ऐसे राजा कस्टमर रोज मिला जाने का बात रहा, गाड़ मोड़ बानर बनाई दी सारे। जियो मेरी जान राजा, जियो मेरी जान। ऐसे राजा भगवान दुइ चार ग्राहकी और लहाई देता थे हमार। राजा के पाठ करी सारे के। दिन लौटि आई आज हमार।